तो वह कहत रहे तब घाम में से गेहूं जिन कटावा। अब बीमारी समझ में आवत है कुछ। ओझा के लगे लगावे चलता है का? नहीं यार। हेलो, हाँ भैया, सोनी बोलता है? अरे, कहत रहे भैया, तनी यार काने के झुमका चाहत रहा एक तल्ला ही। एक तल्ला ही न लेब, तीन तल्ला ही लेब, गेहूं हम काट देब कुल। गेहूं सब काट देब, हमका तीन तल्ला ही झुमका चाही बस। सुनतिया? अरे सुनात है नाहीं तोका? का बाटे? का करतिया? आलू निकोलत ही। अरे तनी सही बोला कर, नहीं बताब तोका भाई आलू हम निकलवाई देब, जौन अंड संड बोलत रहत हू तू। प्यारो से बोला, ये उल्टा सीधा बोली हैं। तू सही में आलू निकोलती है का? तोहका का लाग, हम झूठ बोलत ही का? का होई? वो उहे गड़हिया खाली बाटे, हम सोचे अलुइया का निकोल के ले जाई, वो भाँट देई। अरे भल बा, तू पहले अपन पेट भाँटा, गड़ही बाद भाँटू, ठीक है? फालतू बोला ना, ना ठीको ना होए, समझा कि नाहीं? तोहरे ना समझ में आवे के चाहिए, आलू निकोलते ही हम कचालू बनउबे? अरे हमका ना पता रहा तू आलू निकोलती है, कचालू बनउबू। अरे बतावा, गेहुआ कब कटे? हमका का पता कब कटे गेहूं। अच्छा, नैहरे गेहूं कटे के हो तो तोहका पता होत है, हैं? माई तोहार फोन करिहैं, बिटिया गेहूं कटे कि ना कटे, आ हियाँ गेहूं कटे का तोहका ना पता है। जा मनई गिन ला, कटावा आपन। अरे मनई मिलत नाहीं ना, मनई सब आपन आपन लाई भाग हम पतरी देख के, ठीक है कि नहीं? आ चल के ओकर गेहूं काटा। मतलब गौना म केहू कौनो चीज खरीदे रहत, जब हम कहब खरीद दे हमका, त कहत केहू के देखी देखा आँख न फोड़े के चाही। और गेहुआ केहू काटत देख ले, तोरे छटपटी बाढ़ी, हमहू चली काटे। देखा, ई खेती वाली बात है, ई देखी देखा चलत है। और रही बात लेन देन वाली, तो हमें उनके पैसा, हमरे ना पैसा, तो ना ले सके, ठीक है कि ना? हाँ, तो जौन काटत हैं, उनके सबके घाम ना लागत, हमरे घाम लागत, समझा कि ना? हमहू काटे ना जाब। अरे, तू ना कटबू त के काटे, हमको पहले बतावा। जा तू काटा। ए मोर सुना, हम काटे ना, देवरान जेठान मिल के चल गेहूं काटा ओका। ठीक है कि नहीं? अरे कुछ मनइया गिन ले, देवरान जेठान हम हो, तू दू जने सब। अरे मनइया हम पैदा करी, जब बतावत है सब मनई की, जौन खाली है सब दूसरे कटावत यहाँ, और सब आपन आपन ले भाग हैं। चला ठीक है, कटे। कटे? अरे हाँ, काटब, कचलुआ बना खा ले तब है चली ना। गेहूं ज्यादा जरूरी है, कचालू ना है, ठीक है कि ना है? भूखे पेट तो हमसे ना रहा जाए, ठीक बा कि ना है? ओए छोरे भाई, भिनसार ठूस लेबू, भर लेबू पेट। अबहीं बैठी है आलू छीले। अपना ठूस ठूस बैठा है सब केहू ना। अरे हाँ, एकदम या देखा, तोनिया अगर ढोइ गया निकल के, ठूस के बैठा है कह के। ई है, अगर तू तनी गोर होतू और न, तू हमका जिए न देतू। काहे जिए दी? ई का होता भैया? कुछ ना भौजी, बदरी घेरे रहा, हम सोचे बारिश होए लागे, तू हम छाता लगाए रहे। कौनी कहती बदरिया, हमका त ना देखाती है, इतना तेज घाम खुला है, तू कहता बदरी घेरे है। अरे तो हम का बाग लागे थी ना रखा ना, हम कहे छाता लगाए रही, मान ला बारिश होए लगा अचानक में, तब भीज जाइए एकदम। हमका तू अनहरी जिन पढ़ावा, ठीक है कि ना? मेहरारू घाम ना लागे, यही बरे तू छाता लगाया, बताओ ता बदरी घेरे बा। और चुप मार के चला, गोहूँ काटे के है। हैं? गोहूँ काटे चले का है। गेहूँ काटे ना जइहें, करिया हो जइहें। काहे ना जइहें? हम जा सके थे, ते काहे ना जा सकती? अरे, तनिके सन देखिए, मनई गिन देते ही ना। मनई ओनई ना मिलता, ठीक है ना? तुहू दुई परानी चला, हमहू दुई परानी चलती, सब केहू चला, ओका 1 बीघा जौन गोहूँ बा, ओका काटा जाए। आवा जल्दी। हम गेहूं काटे ना जाब, बताई देते हैं। तू ना काटबू तो का हुआ, के काटे फिर? तू काटे के मनाही कइले, समझे के नाही। इतना तेज घाम लागत, हम घामे जब गेहूं जाना करियाई जाई। चला हुआँ छाँह करे रहब हम, आवा। हाँ, चला। बनावा तानी खैनी, सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तानी खैनी। मेहरी का देख के धरे बा बेचैनी, बनावा। वो गेहूं काटे ना जइहें। काहे ना जइहें? बोलावा उनका, लिया के बताई। आ गए हैं। का दुलहिन, हम का सुनत है, तू गेहूं काटे न जाबू? अरे कुछ पूछत ही, हमका हाँ या ना के जवाब देव का। नाही। काहे न जाबू, हमका कारण बतावा। ठंडी में रहे, अब गोराई गिरे, अब गेहूं काटब करिया ना होइ जाबै। अरे राम हो। का बा, कुछ पड़िया का आँखिया में? अरे एके गोराई हमार अँखिया पूरा ले दे रही, लेंसवा पूरा है, लुपुर ये दिखाते ना, कुछ लौकते ना हमका। इतना गोराई के बे तो मेरे हुआ। ये चश्मा बनवा के चल के। चल। अरे यार, तू फालतू ना बोला। कार फालतू ना बोला है, गोराई के आँखिया चुनरिया के कुछ दिखाते ना ने। आहा। पैसा अरे चश्मा बनवाई क्या? चला गेहूं काटा तो फिर पैसा हेरा बाद में। ठंडी में गोराई गए हैं तो जइहें ना गेहूं काटे। अरे मतलब तू गर्मी में कतौ निकलबू ना, बाहर जाबू ना? नाही। अरे चला थोड़े बहुत काटू का। इनका लिया जा कतौ कनौठा में। हाँ। बाकायदे समझाई दिया कि जाए के मिल के गेहूं कटाए ले, बदरी घेरे आ नहीं नाश होइ गए सब, पानी पानी अगर ऊ पाथर गिर गया ना, सब बाल झर गए, बाल झरिए तो गेहूं सब बिखर गए, कुछ खाबे बाबा जी घंटा सब जने। चला करिया उत क्रीम लाए देबा और का बताई, गेहुआ काटे चली चला। ठीक है। हाँ, का बतावा? इतने तेज घाम लागत बे का नाहीं देखाता है। अरे घाम लागत है तो का करे? हैं? हमार संते जातन काट देइहें। ये जइहें काटे ये? हाँ। हैं? बैठ गई भैंसे खान हाँपे लगी हैं? नहीं, तू तो एकदम पाथर किया है। बतावा ता। इनका लग जाए, बताए, उ बढ़िया समझाए उमझाए दे। कह दे, "चल गेहूं काटे, फटाफट काट ला, मार लीन जा," ठीक है कि ना? जा, चला गेहूं काटे, समझू? साड़ी जा चेंज कर ले। हाँ, नहीं भगवान गोसाई ये ना, फिर लागिए गांजा, होइए फिर। जा। ला दरतिया इधर देती, सब चले लगिए, तब हम आऊ चलो, पहले ना जाओ। तो कूलर चलाए के आराम कर ले तब तक, आए? अच्छा, ई बतावा, इतना मेकअप कइके और साड़ी चेंज के कतौ जाती है का तू? गेहूं काटे जात है। तू गेहूं काटे जाती है? काहे जाब ना का? अबे तुहिन तो कहा है। अरे, तो इतना मेकअप कइके तू जाती है गेहूं काटे? हाँ, तो का भा है? ये गेहूं काटे जब चार मनई देखिए ना, काउ कहिए फिर, कहिए फलाने को तो ये पुरान पुरान कपड़ा पहिर के गई है। ओहो, मतलब तू हुआँ गेहूं काटे जाती है कि देखावे जाती है, हाँ? देखवाऊ जाते, गेहूं काटे जाते, दोनों करे जाते। पगलान ये का, सड़िए बेकार हुई, समझू नहीं। बेकार हो जो फिर नया खरीदे। हम तो ये पहिर के जाब, अब पहिरे ही। देखे गेहूं पुरान कपड़ा। अरे, हम कहती कतौ घूमे ना जाती है, यही बगलिए है खेतवा। हम ना जानी तो हम पहिरे तो ये पहिर के जाब, हम बताए देत ही, हम कुछ नहीं जानी। तो काटे चले के हो चला, ना हम जाबो ना करब फिर भाई, बताए देत ही। गजब जमाना आई है। का भा है? ना का भा है, कुछ ना, बहुत अच्छी लागत है, चला। चली? चला। चलबे? चला। जितना ध्यान से तू उनका देखा था, उतना ध्यान से कबो हमहू के देखे हा? अरे भाई पगली, हम अभी ना देखत ही। तो? हम ई देखत ही, इतना मेकअप करके, इतना चश्मा लगाए के गेहूं काटे जाती हैं, गेहूं के साथे नैन मटक्का करे जाती हैं। हाथ में दरेती ले हाथ गेहूं काटे जाती हैं। अब फालतू बोला ना, अभी सुने ना फिर छुई जाए उ। चला। का होए, तनी रुका ता। का बा? कहो। हाँ। गेहुआ काटे चलती हैं ना? तो और कहाँ जाती हैं? का घूमे जाती हैं का? अरे तो यार, इतना मेकअप और चश्मा लगाए गेहूं काटे के जात हो? अरे तो कहत रही आँखी में बाल गड़त है। अच्छा, मतलब आँखी में बाल गड़त ही ना चश्मा लगाए हैं? हाँ। तो आप कबो दाढ़ी ना गड़ा है? अब यार भैगरा फालतू ना बोले, समझे? हम फालतू बोलते ही? अरे बतावा, चश्मा लगाए के इतना मेकअप है कि यार गेहूं के काटत, हमका ई बतावा तू। अरे यार, गेहूं काटे से मतलब है ना, चाहे मेकअप करे रहे, चाहे जौन करे रहे। गेहूं काटे जानती है, करिया भुजंड हो जाइए हुआ, गर्दा पड़े। तो होइ दे इनका, समझावत रहे जब कौनो चीज मनबे न करिहैं। चला, गेहुआ काटे से मतलब है, चला। चला, चाहे ये कर दी, चाहे वो कर दी, लगा लगावा शुरू करा। ले लगा लगाओ, तनी हम गाँव जाती आवत ही। का लगाम लगाई? अरे लगा लगाओ, गेहूं काटे हम आवत ही तनी। कहाँ जाता है? अरे गाँव में जाई, एक आध जने काऊ हेर ली, गेहूं जल्दी कट जाए। आ जल्दी आया, आ कौनो बहाना चला कतौ निकले ना तो ठीको न होई। आवत ही। चला ओकर लगा लगावा। तो ए, का बा? कैसे तू बटन टू मेरा लिया चला हो? ए, कैसे लिया है कि देखत नहीं का आवत यहाँ गेहूं काटे बरे। अरे यार, अबे मतलब यार, एक अबे नई नई शादी भत कैसे गेहूं काटे बिना हम यहाँ आइए? अरे तो यार, मजबूरी रहत वही है ना। कितना दूरी? दूरी नहीं यार, मजबूरी रहा, कहत ही तो। अरे यार, एके कौन मजबूरी है यार? पहले नंबर तो इनके मोबाइल के रिचार्ज खत्म है। हाँ। और दूसरा नंबर, इनका मेकअप जो है सामान सब खत्म है। अच्छा। और तीसरी मजबूरी, सिलेंडर खत्म है। चौथी मजबूरी, जौन भी हम गाड़ी दे रहे इनके बाबू, हाँ। ओमा तेल नाहीं एको। कस दुलहिन बटंटू, तोहरे तो बड़ा लंबा लंबा फेंकत है यार कि हम गाँव के उसका मही ना है। अब बतावा, मेहरारू आए हम मजदूरी करे बिना। भैया कमातिन धमातिन कुछ ना है, बस लंबी लंबी फेंकबई करत हिन। हियाँ तक जो हम पैसा रखे रहती, वो सब खर्चा कर डालत हिन। तो मजबूरी में मजदूरी ना करे के पड़े हमका। अरे तो दुलहिन अपने बूढ़ा से पूछ के आया है कि ना गेहूं काटे बिना? का उनसे पूछ का, का हमका खर्चा पानी देथिन का? अरे नाही, हमारे काहे मतलब उनसे पूछ के जौन काम रहे करा करा, नहीं उनका जंतु ना आदत हम जानी थे ना, नहीं करे ला ये चुर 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 पुर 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 पुर, जैसे बिजली के तार साट होत ना, वैसे न उनका जान ला बोली भाषा हो जात है। अब चला। चला। छोटका, हे छोटका, का भा तोहका? छोटका, हे छोटका, हे सुनता है कहाँ बाटे, जल्दी आवा तो। छोटका बेहोश होइ गए यहाँ। छोटका, ए छोटका, छोटका, ये बेहोश होइ गई, गेहूं काटत रही। कैसे? अरे अब कैसे हमका बताओ बेहोश भई? ए बे, पानी मार जल्दी। अरे यार, लंट घोई हो, मैं का करता है? तू कहता है पानी मार जल्दी। अरे मुहना मारा। पगला यहाँ का रे एकदम तई। का बाटे अब मारा था मूड़ पिया लाग। अरे पनिया मुहना मारा कहा था ही ससुर के नाती। अरे ते पानी मारे ना उठी हैं। तू मार पहले। हाँ, देख ले, उठ गई। तो वह कहत रहे तब घाम में से गेहूं जिन कटावा। अब बीमारी समझ में आवत है कुछ। ओझा के लगे लगावे चलता है का? नहीं यार। हेलो, हाँ भैया, सोनी बोलता है? अरे, कहत रहे भैया, तनी यार काने के झुमका चाहत रहा एक तल्ला ही। एक तल्ला ही न लेब, तीन तल्ला ही लेब, गेहूं हम काट देब कुल। गेहूं सब काट देब, हमका तीन तल्ला ही झुमका चाही बस। का रे, ई बता, तैं बेहोश ना भय रहे का? भई रहे बेहोश। तब कैसे होश आ गया? अरे बतिया सुने है ना, तब ले होश आ गया हमका। अच्छा, मतलब झुमका के नाम सुनो तोहरे होश आ गया है? हाँ। अरे इतना देर से चिल्लात है, पानी मरात है, तब तोरे आवाज, मतलब काने में आवाज ना आ गया? नाही, तब ना गया है। ये हमका लागत है ऐसे कला करत ही ये। कला नहीं, सही में बेहोश भई रहे। कहो। हैं? तोहरे पहले बुढ़ऊ शायद नौटंकी में काम करत रहे हैं। काहे का? पूछत है जवन हम। हाँ, करत तो रहे नहीं। अरे तो यार, घर परिवार में आधा कलाकारी रहत उतना। अच्छा, चला काटा। झुमको तो मंगावते है। हाँ, हाँ, बिल्कुल काटा। हाँ, चलते ही काटी। देखा, पूरा गेहूं काट डालो। हाँ, काटा। मारे जीव डेरवा दिहेन हो जवन यहाँ। ए बटंटुआ के मेहरारू आया है, एनहु अपने बगली लगा ले, एनहु का। काटा तब हो। यहीं बैठे। एक बेचारी रिचार्ज करे का है मोबाइल वोबाइल, और सिलेंडर खत्म हो गया है, तेल ओल काट। चला हो, हमहू तू कतो कोने बैठा जाए, कहती हवा। न हो, एक काम करी, हम जाई ट्रैक्टर हेलाई का गेहूं मारे बिना। हम तो कहती पहले बोरी लौता, गेहुआ भर लीन जा सब। बिना माड़े न? अरे यार, अबे काटो तो नाहीं ने, बिना काटे तू मार लेबे फिर। बात करता ट्रैक्टर हेरे, अबहिने जाता है जांगर चोराई के, गेहूं कटावा पहले। चला शुरू करा, शुरू करा, काटत रहा, काटत रहा, बतलात न रहा, काम चलत रहा। काटा कहाँ खड़ी होइ जात हो तू सब? आवा समोसा खा ले जा। चला समोसा लाए हैं। चला। बैठ जा। ले। पकड़ा। हाँ? अरे, इहू में देबे। कहे इतने बे डंडा कर देता है। अरे, भूख लागा है। भूख लाग गया तो कहे काम खा जाता ही क्या? अब बटते तो वही। दे दे। पकड़ा। एक ही और दे, अच्छा। काहे का एक ही? सब दू दू ठे देता, हमका एक ही? हाँ, एक ही। खा का लखत जाती है? चटनिया ना बा ना? ए, चटनिया तो बाई। हाँ, ला दो ना। लेबू? ले ले, नहीं तो बाद में झगड़ा करबू। हम भोइंग ना लेबै। हाँ, गिलास निकाला अपन, अपन। ले। लेकिन घामे से के खटखट आया है, बीमार हो जाबो तो हम ना जानी तो बता देते ही। अरे पहले समोसा खा के पानी पी ले हैं, तब ठंडा पियत हैं। का करे का लाए है फिर, हैं, बीमार हो तो? उनका दिया पहले। थोड़ से दिया भैया, थोड़ा सा और दे दिया। एक दे, कह दे, थोड़ के दे, ओकरे बाद दे दे, कह दे, थोड़ के और दे दे। ये हियाँ तक, बस हियाँ तक। बस। ले ले, खाए पिए जा। नहीं ये कहा जा, कहबू कि घरे फलाने खेते मजदूरी करे, खाए पिए कुछ पूछे नहीं। ओका बंद कर दे। तू दू दू गिलास पिए के हमका भी नहीं ले का ई? हाँ, ओका बंद कर दे। फटाफट पिया, तुरंत जुटा है। एका सब का होती, काट के चले गया घरे। पी ला, चला तुहू कटावा अब की। कतो पानी, कतो समोसा, ये ढोन जुटा, काटे के नाही। अब भाई, यह सब ना लाई ना, तो ये काबू का दी कि खेत में काम करा ले था, खावत पियत कुछ नहीं ने। हाँ, तो ठीक है, आप खाए ले ना, आप सबको चला जुटा। पहले जवन कर दिया, वही कर ले, ठीक है कि नहीं? अरे ते हियाँ गेहूँ काटत या, हैं? पूरे गाँव हमार बेइज्जती करावत या। अम्मा से पूछ के आई ही। अम्मा से का पूछ के आए बाटू? जे गाँव वाले देखे कहे बटंटू के मेहरारू आके मजदूरी करत या हियाँ, हैं? आ तू का लखाता हो टुकुर टुकुर? हम अपने मेहरारू बिगड़त ही तो। हम इहे देखत ही कौने कौने तहार इज्जतिया है, हैं? चारों कोती तहार बेइज्जती तो होत रहत है। शांत रहा, ज्यादा बोला ना, ठीक है कि नहीं? जब मेहरारू के शौक पूरा न कर पउबे ना, तो मजदूरी करबे करे। आया हियाँ बफड़त बाड़ा तू। पहले तू चला हियाँ से। ए, काटे दबाए हैं, समझे? गेहूं वहूं ना काटे, पहले चल घरे। हम ना जाब, पैसा देबा तू? हाँ, हाँ, देब, चला। ले, एक जनी मिली रही, ओनहु चली गई। ए, बटंठू कुछ ज्यादा बनथे न। एनहु के है ना कुछ, बस वह लंबी लंबी हकाइन के कहा। चलो, चला, तू काटा काटा। जाए। इनका पहाटा तू लेके चला। दरतिये? दरतिये लेके चली गई क्या ये? ले, अब कैसे कटबा? लावत ही। हाँ, जा लेके आवा।